भौजी तोरे गौआ में सुपर सुपर माल बाड़ी रे, कौनो करियई से मोर बियहवा कराए देती। सरवा आइस खाद छीटे, खेते में पनिये नाय बा। हैं? ससुर खाद छीट दे, ये बजरिया है। अरे, यही पुजरिया में तो एकदम लभे लभ सरवा पानी आवत हो, का कतौ से? हमें लगत है इंजन उंजन चलाए हा। का करी, का करी, कतौ हौ तो नाय? नहीं दिखात तो ना बा। अइसन करी, एकर पनिया खोल ली अपने खेतवा में। हाँ, धइ दी पहिले त। या बस। हाँ। पहिले कटाई के एकर सारी देखा एकदम लभे लभ सारे के। अरे सरवा इतना पानी। हमरे में पानिये न रुका रहा त सारे के कटाई दी जाए हमरे में। यार राजा। ओ तेरी की। अरे सैया मिलल थानेदार, अब डर काहे का? पुजारी के पानी हमरे में जाए, अब गम काहे का? यार राजा, लखल करी कौनो सरवा आवे न। हाली हाली जोरे पनिया सारे हमरे में जो। कौनो सावत नहीं दिखात ना। हाली हाली पानी, हाली हाली, हाली हाली हमरे खेत में बढ़ी त। हाँ, डूबी हमरे में। हचा हच एकरे खेत में से खींचा हमरे में त। हाँ, तब सोड़ा छीटब। या खाँच दी जिहिए चौचक जाए पानी में। या राजा। अभी घंटा छोड़ देती, लखत रही कौनो सारा आवे न बाहर से। पानी कटाए दिए है पुजारी खेते से, हमरे खेते में उतरते बा। तब तक सोड़ा छीट लेई, लेकिन लखत रहा कोई सरवा कौनो ओर से आवे न। आई तब्बे बवाल खड़ा कइ दी। पानी पुजारी खेतन से चला जाई हमरे में, बाऊ 500 रुपया दे, 500 रुपया अपन छाना फूकब, कह दे बाऊ खेत भर दे है। हाँ, उन्हें का पता कि हम पुजारी खेतन से पानी चुरा के लेके आल है। हाली हाली सोड़ा छीट देई तब तक। आइयो दादा, कि हमरे खेतवा और दूसरे खेतवा में तो हम ना छीटत हई सरवा। हैं? हाँ, पानी आवत त बा खेते में राजा, हचा हच। या। हाउ पुजरिया आवत हो का? नहीं, ना हो। सरवा जियरा धक धक कइया त क्यों खेतवा में आवत है, हैं? हे भगवान, भगवान, बस 3 घंटा खाली पुजरिया घरे से कौनो नहीं आवे, ओके सारे बेहोश कइ दा बस। एकदम लभे लभ पानी होइए 3 घंटा में सरवा। राजा बाऊ खुश होइ जइहें। बाऊ से कह दे, बाऊ, 6 घंटा हम इंजन चलवाए रहे। हाँ, अब 500 रुपया हमरे जेबा में। चली जाई दे। पानी भयल हचहच राजा। सबेरवा से मशीन चला ही, हमार तो खेत एकदम चौक चौक बूड़ा होए चलत है, देख ले। और बरहा रहा खूब साफ रहा, कतौ पानी न कटा होए। अरे, सबेरवा से तार हम मशीन चलाए रहे, हमार खेतवा में पनिया तनिको देखात नाय, का भा हमरे खेतवा में पनिया कतौ कट गया, कौनो कटाव उटाइल हैं का यार? सबेरवा से हम मशीन चलाए ही, अब तक हमार पूरा खेत एकदम बुड़ होता ही लभे लब, तनिको रहि न जात ऊँच खाल, लेकिन पनिया हमार का भय? इते एकरे खेतवा, सन्यासिया के खेतवा में इतना पानी बुड़ा बाता, एकर तो मशीनिया नाय चलत रहा, कहाँ से एकर पनिया आए लागत, हमार कटाइल है अब का? वाह, डाँड़े बैठा से देखत है, अरे सन्यासी देखत है, सरऊ तोहार हम कुल देखत है, रुका। अरे हाली हाली जो राजा, अरे हमार राजा, हचा हच पनिया जो, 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 जो। आए तो गबा मजे के, खलिया ये इनकर ससुर के। आवे, आवे, हाली हाली, हाली हाली पानी, हाली हाली हमरे माँ। हमरे धनवा के खेतवा में पानी भर गइल हो राजा। पानी यार हमरे में कतौ ना देखा, लेकिन ई सन्यासिया वाले में इतना कुल पानी बुड़ा जात कहाँ से? अरे हे, ए सन्यासिया। कौन है रे? तैयारियां देखबे कौन है? अरे पुजारी भैया। अरे, ई का करत है? अरे भैया, पनिया तोहार बहल रहा, कटल रहा, हमरे खेतवा में जात रहा, उहे बान्हत रहे। पनिया कटल रहा? अरे ससुर, देखा था, हम सबेरे से मशीन चलाए है, हमरे में तनिको पनिया ना बुड़ा, तोर मशीनिये ना चलत बाटे, तब तोर में इतना पानी कैसे होई लागत? पनिया देख, एक पनिया ते कटाए है। ई सरवा कहाँ से आई? हम ये सारे देख ना तब आए तो देखा थे, कोने पास देखा थे, सार नाच नाच खूब नहीं भैया, यही तोहार कटा रहत, ये हम खाँच खाँच बान्हत रहे। खाँच खाँच बान्हत रहे, एक तो नाचत रहे, ओकरे बाद पता नहीं ऐसे ऐसे हलकारत रहे, कुल का करत रहे, नहीं, कैसे बान्ह जात है? पनिया बहा जात रहा, तो कुल घसिए लिया, एक तोहार बान्हत रहे, हमके पुजारी भैया इतना मेहनत से इंजन चलाए हैं। इंजन चलाए हैं। तब हम सबेरे से इंजन चलाए है, और बाबू से कहे कि बाबू हो चला इंजन चलाए के देते, और मेरे चारों ओर से बान्हे है, खूब बुड़ जात बाटे, और संझा के लियाए मुर्गा खाए के, ओकरे बाद पी के अरे तो जाए, तू सब मुर्गा खाए सुतन राजू, तोहार कुल पानी हमरे खेते में चला गा, हमार धान डूबी है, हैं? कुल डूबी है, हमारे को होई कि ना होई? होई, तो पानी कटा लिया, कहा था कि ऊपर से कि हम अरे राजू, कुल हमार बुड़ जाई धनवा, तो एको होई हमार? हैं, कब से सरवा के हमार ऐसे गेहूं बोर दे रहे हैं, ओकरे बाद सरवा हमारा ई धान बुड़ गयल है। बहुत टिपी टिपुर बोलत है, पनिया ते काटे हम वही से देखत रहे, तो जब नाच नाच काटत रहे, ओकरे बाद हलकोरत रहे, तबे देखत रहे, तबे हमें शंका भा कि काटत वाटत ना रहे। नहीं तो हम बान्हत रहे, हम मनई ना अपन बान्ह ला, अपन कुल पानी हमरे खेते में से निकाल ला। हम जानत है तै पुरान लतखोर है, लतखोराई जरूर करबे तै। वही समझ में लतखोर है राजू, लतखोराई तो ना लोगन करे, हमार धान लिया लिया बोरत है, कुल सरवा धान एक सोर जर गया कि ना जर गया? जर गया। हम सबेरे से चलाए रहे, हम सोचे हमार खेत बुड़ होए, ओकरे बाद चलिए बान्ह होन दई, तो उचखाल होए। या सरवा हमरे धान एक सोर सड़ी तोहरे पानी से। सोर सड़ी गया। हमरे पानी का कितना निक धान बनैले है, हाँ तो हमार धान पानी ना ले, हमार धान झूरा वाला। झूरा वाला तो नया धान तो लिया के दे दे यार। हाँ, हमरे धान में पानी ना जात, पानी तोहार बुड़िए बाटे। हमरे पानी से तोर इतना होइ गया, इतना खेत तोर भा बाटे, उतना निक तोर धान हमरे पानी से भा बाटे। उल्टा चोर कोतवाल के डांटे। हाँ। एक सरवा हमरे में पानी ना जात, इनकर पानी खुल के सरवा हमार खेत बुड़िए, ऊपर से हमरे ऊपर आई के जात है कि हमार खेत वो पानी भर ले अपने में। अरे त तै जब यही नाचत रहे, ऐसे ऐसे करत रहे, ऐसे ऐसे करत रहे, त हम वहीं बैठा कोनवा देखे, ढुक के देखे, हम कहे, पहले कुछ देर देख ले, करत का बा। अरे यार, तोहार पनिया लेके हम का करब भाई साहब? अरे, इतना भर लिहा बे, का करबा? हाँ? इतना हमार अरे, हम तो कहा थे यार, हमार तो खुदे कपार एकदम फाट गया, तो हमार बाप मरिए, कहिए, सारे खेत कैसे मेरा बान्हे रहे, धान बुड़िए। हमरे धान में पानी ना जात, हमार धान एकदम जान लग गेहूं के ना होत है। गेहूं के ना होत, अब हमार बाप हम्मे बिगड़े कि इतना तोके सवाचे रहे, जाके देख ले खेत। कतौ पानी कटत न होए। हम बाबू से कहे, "बाबू, हम खूब मेड़ चारों ओर से बन्हवा देही बढ़िया से, तनिको पानी हर न होए।" से तू पानी निकाल ले बस। हाँ। पानी निकाल ला, पानी कैसे निकाले? हम FIR करब, कह देब हमरे खेते में इनका पानी खोल दे, चल, चल, FIR कर। पुलिस अहीं देख तोके, तोही बताई कि देखा, ई काटे साहब, एक हमार खेत ऊपर बा, एकर नीचे बाटे, तो एकरे में पानी हमार काटा के अपने में करे बाटे। नहीं तो तू अपन पानी हमरे खेते में से निकाल ले। अरे, नीचवा से कैसे जाए? अपन पानी हमरे खेते में से निकाल लेन। हमार एक्को धान अगर सोर सड़ल, फिर तू जाना तुहार काम। अच्छा। हाँ। हमरे पानी उतार लिया, और पानी इतना फायदा के चीज हो गए, और तोर धान एकदम देख करिया होइ बाटे पानी पाए के। अब तो कहते पानी निकाल ले अपन। हाँ, यह तोरे बुद्धि बाटे। एक ही सारे चूतिया बनाती, सरवा चूतिया बनते ना हो। अरे यार, ई बतावा, जब गेहुआ हम बोए रहे, तोरे खेतवा से पानी अगर हमार गेहुआ डूबा रहा, त हमार गेहुआ खराब भरा कि ना भरा? अरे, भरा कि ना भरा? उ गेहुआ के बात छोड़ा। ओइसे धनवा डूबी त खराब ना होई? धनवा में जितने पानी रहे, उतने बढ़िया रहत है। हाँ। का उल्टवासा बतियावत है? हम गेहूं वाला धान बोए हैं इनमें। अरे, तो तू नया धान कहाँ से लेके चला आया? अरे, हाँ, तू विदेशी है का? इतनी बड़ी दुनिया हुआ, जो धान न मिली हमें। अरे, ऐसन धाने अबे कौनो ना बना, जवन बिना पानी के होए। हटा राजू, नहीं तो एक तो सरवा सबेरे से हम हिम सती भाई, तोहार पानी हमरे में तो बान्हत है। सन्यासी, पहले हमार बात सुन। का? अब इतने में ठीक बा कि ये पानी के पैसा हमें दे दे। बाबा जी, घंटा ले ले पानी के पैसा, तू अपन पानी निकाल ले, जा। हम वही पैसा लगा के तेल डाल लेब अपने इंजन में, फिर चलाए लेब ना, हमार बाबू हमें मरही। तो हमार बाबू ना मरी हैं, हैं? अरे सरऊ, तो है, तोहार बाबू का करे मरही? तोहार तो फायदा हो गया, हैं? तोहरे में तो पानी आ गया। यार भाई साहब, हमार धनवा डूबी हुआ है, ए बाबू, बाबू। ए देखा सरवा कैसे चूतिया बनाई, हम्मे जात बा, अपन फायदा ले लिहस, ओकरे बाद रोवत कहत बाबू हो, माई हो। अब सरवा हम रोवे चाहे हम्मा एक हमार पानी कुल उतार लेहेस, और घरे हम बिगड़ खाबे, और रोवत ई बाटे, ई तो का कही उल्टा एकदम जमाना चलत।